तो कहो अभिषेक भइवा, नवरातम भियान से लागत है, तो एको दिन भूखो रहबे कि नहीं? हाँ, भूखा तो। हैं? हाँ तो। भूखा रहबे तो का का खाबे? पानी पी दिन में बितावे का है। और अगर पानी पी के अगर हम देखे और कुछ खात, जैसे कि मान लिया मूंगफली भा या फल फ्रूट भा, एक फल खाबे करा। तो फिर का कहता पानी पी के गुजार ले? यार, तोहार कौनो पता नहीं चलता है, एक नाव पर रहते नहीं तू। अच्छा, ये बतावा, कचलुआ खाबे आलू एक बनवाई के? हाँ। अरे, तू तो फटे। भूखा रहबे और कचलुआ खाबे? रखा, तई हल्का नाश्ता में रहा बस। बस 2 किलो कचालू? नहीं। हाँ। 2 किलो ले जाएंगे। कितना? 1 किलो का आधा किलो? हाँ। रामदाना चाहिए बस। रामदाना? हाँ। कितना? आधा किलो? नहीं यार, 50 ग्राम तो है। कुछ जने यहाँ कहिए भूखा रहबे। तो ले भैया, खा कहिए लिया। नहीं, कहिए कि भूखा रहबे। हाँ। मलकिनी सब रे। सुनती है रे, भियान भूखा रहबे, 2 किलो कचालू बैठाई दे सुबेरे, और बाकी जौन अटे संझा तक हम 1 किलो सेब लाई देब, आधा किलो अंगूर लाई देब, पपीता लाई देब, अगड़म बगड़म दुनिया के बताए देइहैं कि 5-7 किलो खाई जइहैं, कहिहैं भूखा रहबे। जब ससुर खाइन के बा, तो का भूखा रहत है, कहत है। तुहूँ ऐसे कहा है, पहले कहा कि पानी पी के दिन भी बिताई देबे, ओकरे बाद कहा था कि सेबो खा। आगे बात बढ़ाए बढ़ाए चला गए बाबू। बहुत चालू रहा दोस्त, तू जानता ही, हम समझता है। तोहार चालू रहा किस्सा हम सुने रहे बेल्हा पर। कौन बेल्हा से? प्रतापगढ़? प्रतापगढ़। कहत रहे एक जने कि अरे यार, तोहरे जौन पड़ोसी यहाँ खाए पिए में बहुत शौकीन है, कबो देखे रहा होइहैं। कहेन आए रहन पार्टी में, मार देखे गोलगप्पा, गोलगप्पा, चाउमीन, टिकिया मार झोंका चला जात रहन। हम कहे, "नाही, कुछ ना खाते।" कहेन कि नाही, तीन बार तो पनीर लेहन हो। सही या गलत? गलत। देखत हा भइवा, ये अभिषेक भइवा हैं, बड़ा कलाकार हैं, ठीक है। मिला जाए अगली वीडियो में आप सबसे। डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करें, वीडियो अच्छा लगे शेयर करें, ठीक है। नमस्कार। कहो अभिषेक भइवा। बोला। यार, एक बात समझ में नहीं आवत यह है। का बात? कि स्कूलों में यार छुट्टियाँ गदेलवन के नहीं होता है जल्दी से, हैं? जल्दी जब होए तो होए जल्दी ना। हाँ। अबे टाइम पे ही है। अच्छा। ई बतावा कि तोहरो जौन अटे दुकान दौरी है साइड पे चलत नहीं, बड़ी दिक्कत है, हैं? चल के आया, कहाँ दिक्कत ही आए? दुकनिया चलत है? हम तो एको दिन ना देखे, जहाँ है दुकनिया तो है वहीं रहत है, चलत तो देखे ना यार, तू कैसी बात करत है भइवा? तू से बोलते हैं क्या? हैं? कावा मुँह न भरे है? जो खाए क्या है? टाफी खाते ही। टाफी खात है। देखा था भैया, टाफी खात है, जाइए रखना दिया। का 10-5 वाला खाए, खाए का? हाँ, अच्छा ये बतावा, वो ई कैसे छेद होइ गया यार तोहरे? अरे, दो बाटे। हैं? दो बाटे। ये देखा, छेदा छेदा पहने आया। केहू देख ले तो हमारी बेइज्जती खराब होइ जाए, ये जान ले। केहू को ना कहे यार, हम बाटे में जिंदा। तू जिंदा है? हाँ। हम तो कही राम नाम सत। यार, कैसे बोल? अबे जिंदा? देखी तो। हाँ यार।